देखौते, चदरा उदरा दिखौते, बड़ी ठंडी लागत है। अरे बिल्कुल दादी जी, बिल्कुल देखाइब, कम्मर उम्मर बिल्कुल देखाइब। हे मोछड़ऊ हे, अब पकड़ के मोछिया ओछिया तार बा नोच देबे, एक बात तू जान रखे, वही लागे जाने। अब्बे अब्बे तो मुछमुंडे बनाइब, एक बात तू जान लिहो। अरे दादी जी, का गलती होइ गई हमसे भाई? दुदही जरक पूत, मने दादी देखाई परी था यहू जवानी महिया। अरे अब देख लियो मोटका, तू ही देख लियो, हम कौन एन्हा गलत चीज कह दिया ना है? ये तुहे भगवती माई लूट के लइके चली जाए, तहार खटिया निकले, चिराड़ी तहार रोपी जाए। मने हम तुहे मोटका देखाई परी थे। आई मारो जिज्जी दहिजरक पूते कहिया, का बता इतना बड़ा का दुकान खोल के बैठा हो, तमीज फेरी वाले तक का भी नहीं है तेरे पास। अरे भाई, आप लोग खाली गरियाए जाए रही हो। दुकान पर आए हो तो कोनो अपन बात बताओ, जौन जरूरत हो तौन बताओ, सलीके से बैठो और बताओ, जैसे हम देखी थे तैसे हमरे समझ में आए कहेन। ए मोछड़ऊ, ए एक बात तो जान लियो, आज खाली गरियइबे करा जात है, मारे के मूड नाहीं है, नाहीं तो बस वहाँ दे तमाचा, दे तमाचा, दे तमाचा, तार वही लगे आँख वाँख फोड़ दिए, एक बात तो जान लियो। अरे एक बात जान लियो जिज्जी, मारत कम बाटी, आदमी गनगन गनगन नाचत जादे है। हे भैया, एन्हन मेहररुआ बहुत बोलत ही, बहुत बोलत ही। एन्हन कुल का जैसे लागत है हम कहूँ देखेन बाटे। ए परकटा, तू कहाँ देखी हो? ई परकटा आए है यू? अरे चुप रहो, चुप रहो, तू इन्हन बड़ा लड़ाका देखाती है, चुपाई मारे रहो। अरे तोहरे सबका चाही का, ई तो बताओ। का चाही हमरे सबका? कमरा चाही और का चाही? नाहीं भाई, ना, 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 ना। यहाँ तो कोनो कमरा खाली नाहीं है भाई। कमरा चाही तो जाओ, तो कोनो होटल देख लो तोहरे सब, वहाँ कमरा मिल जाई। हाय, ये बड़की जिज्जी, हाय दादा, ई दहिजरक पूत काव समझत बाटा, हाय रे दादा। अरे कम्मल चाही, नास पीटू, कम्मल चाही, कम्मल। अच्छा, अच्छा, कम्बल चाही। अच्छा, उ जौने में रोउआ हुआ था, नहीं, रोउआ निकला रहा था। ओहो, उ रोउआ वाला नाहीं, उ तो धोसा हुआ है। रोउआ वाला नाहीं चाही हमें, कम्मल चाही, कम्मल, कम्मल। अच्छा, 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 समझ गए। तो कै लीटर चाही? या तो भगवती लूट के लइके चली जाए, मने कम्मल कहूँ लीटर में मिलत है? कम्मल कहूँ लीटर में मिलत है? कै लीटर देबो? हे बड़की जिज्जी हे, लागत है ई मेहरारू देख कहिया खाली बतुआए के मारा ही बझावत है यार से बाहर। अरे तो आज एनहू का जनी है, एनहू जान ले है कौने मेहरारू के पाला परा रहन। हाँ, आज एनहू का जनी है। अच्छा, अच्छा, तो लीटर में नाई मिलत होई, तो किलो में मिलत है, कै किलो चाहिए? अच्छा। मान लिया परी मोछड़िया, तू तो राम दे मारे कचवाई दिहो, कचवाई दिहो एकदम में से ती। हाँ, तो कुछ सहूर और नाई है, जानकारी वानकारी नाई है का कम्मल के बारे में हियाँ? ये दखिनहा बहिनी बिटियावा जौन चश्मा लगाए खड़ी है, एका जैसे हमरे कहूँ देखा गा है। हाँ जिज्जी, है ते भनवा से हमहूँ ताकत बाटी एका। अब यह ढपर ढपर ताकत है हमरे पयौ कहिया। जिज्जी लागत है कहूँ देखा गा है। यह तीनों मेहररुअन का कहूँ देखेन है, कहूँ बहुत बढ़िया जगह ही देखेन है। अच्छा हे बहिनी चश्मा है, ई बताओ तू कहाँ रहत बाटिउ? का करबू हम जानी कहिया चश्मा के माई? हे जिज्जी, तो बड़ी टेढ़ बिटिया बाटे। अरे प्रभु, तोरे सब जानत रहो, तोरे ही सब टेढ़ हो, एक से एक परा है टेढ़। हे दखिनहा बहिनी, एका तो हमरे सब जैसे लागत है कि गोपाल जोतिया के गिन्नी नगर, खोड़ारे, तरकुलहवा, सवना, तरैनी, मझौवा, खिदरापुर, अलीपुर कहाँ देखा गा है? कुछ याद नाई आवत है। हरिया ललका जिज्जी, ई बताओ बभनान दुर्गा पूजा में तो नाई देखा गा है, जौन चीनी मिलिया में बैठत बाटी? अरे भाई, तोहरे सब एको बतावत नाई हो, मैं आखिर में काव चाही? हैं? लीटर में चाही, मीटर में चाही, फुट में चाही, किलो में चाही, कुछ बतैबू? कोनो सामान वामान लायू कि हमार लेबू? नास भय नहीं का, तू तो मारे कचवाई दी हो एका लंग से। हैं, नहीं का दुकानदार हो कि दुकानदार के दुम हो? जाओ भला बे नहीं का, तुम्हें कुछ पता ही नहीं है कि मने कम्मल कवन मियर हुआ था। और जब तुम्हें पता नहीं है तो का करे दुकान बाड़ी खोले हो इतना बड़ा जग के? दुकान? के दुकान खोले है? अरे हमहू आई सामान खरीदे। एक जने बैठा रहे दुकानदार तो कहिन, "भैया देखा कि हो, जे आई वाई तेका बझाए रहो, बातिन कहा कि ना लौटे," तो हम अपन काम करी थई। नाही, नाही, तो नीक बझायो तुम। तो नीक बझायो भाई, नीक। काहे से अगर बताए देता हम दुकानदार रहे हो, तो हमरे दूसरे दुकान खरीद के घरे पहुँच जाइत। हाँ, तो तोहरे से बैठ के गोरो थोड़े देर का। अब इहाँ तब खरीद लियो, जायू। हम तो कचाए गए बहुत पहले से बैठे, हम जाई थे अंते खरीदे। जाओ भला भा नहीं का, तू जस मनई हो, मारे कचवाई दियो, एकदम पकाई दियो, ठीक है। अहो, अब का तो अंते जाई थे, अब तू रुको। आ जाए दुकानदार, तब वही लागे मोल भाव हुए। अरे चच्ची लोग, ते बनवा से हमहू कचवाए बाटे, तो ई तो कहा तोहरे सब आई गई, तो हमरे मूड़े के बला हटी गए। अरे का हुए भाई, तोहरे सब का भीड़ लगाए हो, का बात है, का चाही? अरे भैया, हमरे पास चाही, कमरा। तब हम वैसे इनसे पूछित बाटे, तब यो नाई ये कहते कि का बता हम दुकानदार नाई होई, दुकानदार नाई है। तब लीटर, मीटर, फुट उट कुल बेचत बाटे हमरे सबका। तब हम वैसे 1 घंटा से बजाए है भैया। अरे तब कमरा तो नाई है, नहीं तो हम बताए गए रहन कि कमल उमल ना है, सब बिक गए ठंडी महिया। कहो बताओ काहे नहीं? अरे तो हम यहाँ अकेले बैठा माछी मारित, का करित तोहरे दुकानी पर यहाँ? आ गई तीन जनी तो हम का यहीं थोड़ा कैसे बकठाई ठाई हुआ है, मजा लिए, टाइम कटाए और का, टाइम पास हम करत रहन। तुहाँ है जवा भगवती लूट के लइके चली जाऊँ उछिंद गाड़ू। जब नाई रहा कमरा तो बताए नाई दे चाही, तब हम वैसे भूको आवत बाटे हो। तोरे नोने पर रोटी न जुड़े, तुहे भगवती माई लूट के लइके चली जाए, तहार खटिया निकरे, तहार चिराड़ी रोप जाए। हमारा जीजी दहिजरा पूते मोछड़वा बहुत हरामी पीस है, एक भगवती लूट के लइके चली जाए, उछिंद गाड़ा, एक अरे प्लास्टिक का बड़ा बड़ा किया पर है। आ जाओ जीजी, जब इतना भुकुआवत रहा, तब हमका पता चल गया है कि दुकानदार हुए नहीं है, दुकान खोल पाई है, इनके इतनी औकात ही है। नहीं, दुकान तो हम अच्छा अच्छा खोल दी थे, बहुत अच्छा अच्छा दुकान खोले है, लेकिन लेकिन का, लेकिन का? लेकिन पुलिस पकड़ ले जात ही, जब जब दुकान खोली थे। मने तो दुकान खोले पुलिस काहे पकड़ लेते? जौरा भरे नहीं पकड़ के लेके जात, तू ही पकड़ ले जात ही। अरे, जब दूसरे की दुकान खोली है, तब पकड़ न जाइए। नहीं, नहीं, ठीक कर दे, ठीक कर दे, उनके चाले वैसे है। पुलिस पकड़ के लेके जाती, अच्छे कूटे है ना, तब ठीक है। इतना भुकवावत है, तब काहे ना पुलिस पकड़ लेके जाए ना, दूसरे की दुकान खोली है तो। अरे बड़की जिज्जी, चलो कहूँ अंते खरीदा जाए, इनके कुछ नहीं है। हाँ, चलो बहिनी, चला जाए दादा, अब तो घरे पहुँचा जात खरीद वरीद के। हे चश्मा, तू बतायू नहीं कि कहाँ खो? हमरे पायों का काहे पूछती रहू दादा? अरे कुछ नहीं, तोहरे ही सबकी नहीं, हमरे गाँव में कुल कड़ा कुल हैं, तो हम जानी कि उन्होंने में से तो आई कोनो आई गई। अरे ये पकड़, पकड़ तो जीजी, पकड़ तो। अरे दखिना बहिनी, उ फुर्र होई गए। हे जीजी रे, मोछारे पकड़ो, पकड़ो रे मोछारे का कूटो नीक के। हाँ, ये नहु बहुत कचुआ है, लाओ नहीं कूटा जाए। पकड़ तो नहीं, पुलिस ही हमें पाओ, तो का पकड़ पाई वो।